हो 10 से 12 बजि गइले बलम, करवटियौ न फेरै हो। करवटियौ न फेरै, करवटियौ न फेरै। 10 से 12 बजि गइले बलम, करवटियौ न फेरै हो। 10 से 12 बजि गइले बलम, करवटियौ न फेरै हो। अरे कौनो सवतिया से दिलवा लगैला, कौनो सवतिया से दिलवा लगैला। हमरो सेजरिया उदासी बलम, करवटियौ न फेरै हो। हमरो सेजरिया उदासी बलम, करवटियौ न फेरै हो। अरे 12 से 2 बजि गइले बलम, करवटियौ न फेरै हो। 12 से 2 बजि गइले बलम, करवटियौ न फेरै हो। लियो खाइ लियो, खाइ लियो हरियरी, अब ना उबे। घर मा काम धंधा है। काल से हमार तबीयत खराब, माँ परेशान है ना। का करी बहिनी, मारी एक तो घर का चिंता सताए रहत है, ऊपर से जौन है हमार तबीयत और डाउन, बहुत डाउन तबीयत होइ गए। हाँ बहिनी, मारी वहीं झुरा चली है, झुरात। बहिनी लकड़ी होइ जाए बे, कुछ दिन मा तो लकड़ी होइ जाए बे। अगर यहाँ हमरे घर मा रेन केन रही बहिनी, तो कुछ दिन मा तो मोटका टिया होइ जइहैं बहिनी, टिया। अरे बड़काई जिज्जी, ए बड़काई जिज्जी, बड़काई जिज्जी हो। काय हवे? काय मा चिल्लात है? का होइगा? अरे बड़काई जिज्जी, होई कुछ नहीं गवा। चलो घरे चलो, जौन है कि बड़काऊ साड़ी लाए हैं सबकी खातिर, सबकी ताई लाए हैं। चलो, चलो जौन जौन प्रसंग हुआ अपन सब जना ले लीन जाए एक एक। लाए पाँच छठ सात ठो साड़ी लाए हैं, तीनों नंद का लइके आए हैं, और का पता नइका वइका का लइके आए हुए हैं। हमका पंचन का सात आठ ठो साड़ी लइके आए हैं, खूब गट्ठर। चलो बड़काई जिज्जी खातिर नान बोलावे। नहीं बस, तो इन पंचे जाओ साड़ी सूड़ा ले लिया जाए। हमार मन नहीं करत झिनकुआ के बप्पा के हाथे का कुछ लिए का, हमार मन नहीं करता। अपने मुँह से मुँह फोरी के जब तक ना कही, हम ना लेबे कुछ। हाँ, हमार मन नहीं करते। जाओ ले ले जा साड़ी लोगा। हमका यह ठीक है, नीलकई वही ठीक हमका। या नीली नीली जौन रोज पहिने रही, या पहिने रहबे। ले ले जा तू मंचे साड़ी सूड़ा, हमार मन नहीं करते साड़ी वाड़ी लिए कहीं। जौन मनई मुँह से न बोले, हमका देखा न चाहे, हमका चितावा न चाहे, हमसे इतनी दुश्मनी कि हमारे हाथे का बनावा न खावा चाहे, तो एके साड़ी का करी लेके? हमार नहीं हिम्मत पड़ते, हमार नहीं मन करते लिए वे। जा ले ले जा तुम पंचे। अरे बड़काई जिज्जी, तुम का कई बीती की बात करतू है? अन लिया है तो फिर चंपा चमेली होरी सब रख लिया है। ई खातिर कहित कि चला जौन है कि ले लियो चले। एक एक ठे सब जने, सबके हिस्सा में एक एक ठे आई, ले लियो चले। अब बढ़िया बढ़िया साड़ी लाए, महंग महंग साड़ी, खूब अच्छी अच्छी लेके आए हैं। नहीं, तुम चली जा, हमार नहीं मन करता, जाओ। हमार यह मन करत, हमका कुछ देर अकेले छोड़ी दियो, हम यहाँ चुप्पे बैठी। जौने दिन से नइका आई भतार काटो, वही दिन से हमरे बिस्तर पर तक का नहीं आवा झिनकुआ का बप्पा, वही साथे पहुड़त है। हमें कहती देखा तक का नहीं, चितावा तक का नहीं, हमार नहीं मन करत। हम एठे नी भीतर एठे बैठबे, एठे अपन जहन जुड़ाबे, घसेरी वसेरी ले आन, फिर अपन जौन है थोड़ी देर में उबे, साड़ी वाड़ी बांट लियो जाए, हमार नहीं मन करत। बड़काई जिज्जी, अरे ना रो बड़काई जिज्जी, परेशान ना हुओ। ई भी तो ना कहो कि हम ना लियाबे। जौन दिए बड़काऊ, जौन ना दिए, तबही ना लियो, और दिए तबही ना लियो। तुम्हारा हक है, पूरा हक है, बड़काऊ कमाई में है, हाँ। ई भी तो ना कहो कि हम ना लियाबे, बड़काऊ कमाई में है, तुम्हारा पूरा हक है। ई खातिर चलो, लियो चले, नहीं तो नइकी का, नइकी तो फायदा उठा ले। अगर तुम पाछे पछर जाइए तो नइकी और फायदा उठा ले। ई खातिर कही तो चलो, चलो तुम पछरो ना। हाँ बड़काई जिज्जी, हाँ, बिल्कुल सही बात कहती, सही बात कहती। मंझिलाई जिज्जी खातिर कही त चलो, चलो ले लिए चले, चलो। हमार तो मन करत उठाई लट्ठी, उठाई लट्ठी, इनका सुधियाए दे, नहीं का कही है। जब बढ़िया ही नानी बनती, हमरे घर की पुरखा प्रधानी बनती है। चलो जिज्जी, चलो, चलो, नहीं तो फिर हुआँ अल्ला का तल्ला होइ जाई है। हुआँ नंदा ले लिया है, जौन साड़ी आई है, आ जौन है कि वो ले लिया है, नइकौ ले लिया है। छान छान के अपने अपने नीकी नीकी धर लिया है, तो हमका पंचन का बेकारी बेकारी मिली है। ई खातिर कही चलो। हाँ, बात तो तुम ठीक है कहते छोटका मंझिला। चलो, चलो देखी, चलो भतार काटा देखी, चलो नइका कही है। नहीं तो ले लिया है निकी निकी, तो हम पंचे रह जाबे। दिन भर काम धंधा, गोबर करकट, हार बाहर करो, कटवही लगवही करो, बिनवही करो, रोटी चौका बासन करो, सब कुछ मरी हम पंचे। अब जब लिए दिए का नंबर आवे, तो हमका पंचन का कहू पूछता रहे नहीं ना। चलो, चलो देखी चले, निकी निकी छांटे ले चले। लिया यही मा से, अपन एक एक सब जनी अपन लइ लियो। लइके आन देखो साड़ी तुमका पंचन खातिर। एक बात बताओ बड़काई भैया, अगर तुम साड़ी लेके आए तो ये बता रुपया कहीं का लाग रुपया है मा? अगर तुम्हार कमाई लाग होए तब तो लियाबे बड़काई भैया, अगर तुम्हार कमाई ना लागी होए, नइका का रुपया होए, तब तो हम तो ना लियाबे साड़ी। अरे ऐसा काहे बोलत तू गोठला नंद बच्ची, ऐसे काहे बोलत? हमार हक है, हम भाई भौजाई आहिन, तुमका दिए का हमार हक है, हमहिन मंगावा साड़ी। हम कहन हमारी तीन तीन ठे नंद आई हैं, पहली बार आई हैं, हमसे मिले आई हैं, आ जाओ जौन है पैसा हमहिन दीना कि जा जौन है कि ले आओ जाए बनवारी जी, साड़ी ले आओ जाए सबके लिए, हमहिन मंगावा है। तो एमा नाराज हुए कौना बात है? आखिर जैसे सबकी नंद हो, जौन है कि दीदी हुनकी नंद हो, छोटका मंझिला हुनकी नंद हो, वैसे हमारी तो नंद ही, हमहू तो तुम्हारी भौजाई आही ना। नहीं भैया, सॉरी, हम साड़ी धोती नहीं ले सके था, सॉरी। हमारी भौजाई जौनी आही, मोटका भौजी आही, ई नाही नहीं का, एमा भौजाई उजाई नाही। ए गुठलिए, तो बैलाई गईस का? तो कल ना लिए, खन ना ले, मगर हम लियाबे, तोरी तरह नहीं है ना, हम कि ना लई, काहे ना लई? हमका फ्री फंड का सब चीज मिल ही रहा है, नहीं कि दे रही है, तो ले ले। हमका ऐसे का मतलब को पैसा लगावा, को दीना पैसा, को नहीं दीना, हम तो लियाबे, और ज्यादा भड़का ना। तो ठीक है दीदी, तुमका लिए को चंपा दीदी, तो ले लियो। ऐसे हमार तुम्हार बोल चाल बंद, कट्टी, कट्टी, ले लियो तुमका लिए को है तो। भतार काटा लोग, जौन मिले चुप्पे ले लियो, नहीं तो यहाँ ना मिली। हमें बस का नहीं कि हम खरीद, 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 जब जब तू पहनावा करी। ले लियो जौन बस का मिले, जौन अपन मिल रहा ले लियो, धर लियो जाए अपनी अपनी बेगन में यहाँ, लेके चली जाओ अपने अपने ससुरे। हाँ अम्मा, तुमहिन समझाओ, देखो, ई पंचन नहीं ले रही, ई भी तो नहीं करे चाहत अम्मा। भला भा जाए, हम तो कहना बड़काऊ लाए होइहैं, तो ले लियाबे, मगर ई नइका मंगाई है, नइका, अब हमहू न लियाबे। नहीं गुस्सा से ना, सब लिया है, ले ले मोटकी, ले ले मंझली, ले ले छोटकी, ले ले एक एक साड़ी सब जने ले लियो। हाँ लाओ, ला हमका पंचन का ला, अपन ले ले, अपनी अपनी बेगन में यहाँ धर ले जाए। तुमहिन ले लिया बूढ़ा, तुम्हारी टिटिया दुठैया ले लिया, हम पंचे तो न लियाबे, भर लियो, खाई लिया साड़ी नइका की। अतना तो खुदे हम पंचे कमाई लेते, नइका निराय गोड़ाए के, मंजूरी धतूरी करवाए के, अपन लगवही निर्वही करी के कमाई ले के साड़ी खुदे कहीं खरीद के पहिन लई। हमें मनसवा कमाते बम्बई में है कलुआ का बाप, त जौन रुपया पैसा भेज दे तो साड़ी न साड़ी आ जाई है, साड़ी न साड़ी। तो साड़ी का कहू तरसा नहीं ना तरसा। घोघटाहा होरी, लोले लाल की नानी होरी, लिया खा ले लियो भतार काटे लोग। अब की अइहे बम्बई से पैसा भेजिहे कलुआ के बाप, पिंकी के बाप, त हम अपनी बैंक में जमा करवा, बैंक में अपने तरे रखबे। साड़ी लोग के चक्कर में ना रहो, कहू साड़ी लोग कुछ ना मिली। आ ले लियो, नहीं की दे रही, आ सुधे ले लियो, नहीं यहाँ ना मिली। ना चाहिए, हमको ना चाहिए। चल छोटकी मंझली, चल, चल ना चाहिए। देखा बहिनी, देखा भैया बाबू लोग, देखा बहिनी, अरे जौन मनई हमार मनई हमसे बोले ना, हैं? अपनी सवत के लाई, अपनी सवत का पैसा लगाई, साड़ी हम काहे पहिनी बहिनी, काहे पहिनी बहिनी, बताओ, आपे लोग बताओ जरा। ये कहू का मना ना करी, ये भी सवती जौन है कि आवे, वो खरीद खरीद दिया, कहू पहिने, कहू का मन ना करी भौजी। चला भौजी, चला, अब हमसे शकल नहीं देखा देख जाते के नहीं की का, चला, चला वहाँ बहरा बैठी चला। हम कही तो लोले लाल की नानी होरी, मोटका होरी, फिर एक बार सोच लिया जा, ले लिया साड़ी, नहीं बम्बई सबकी पठैया रुपया पैसा, तब की अपने तरे रखबे। खेतन में खाद डरवान, पानी डरवान, हम खर्चा पानी लागा। अब की साड़ी धोती लुगा ना लीनी जइहे साल भरे तक, ले लियो नहीं तो। अतने वैसे, अतने प्यार से साड़ी दे रहे नहीं कि ले लियो। नहीं रहे दिया बूढ़ा, तुम अपने टिटियन का दे दिया, अपनी नइकी का दे दिया, वही का सजाए धजाए के रखा महारानी बना के। हमका पंचन का कौनो जरूरत नहीं, हम ना लियाबे, जाए, जाए। रह दे भाई, रह दे नइकी, अता चिरौरी बिनती करे कहू जरूरत ही नहीं न, लिए खोए लिए, और ना लिए खोए ना लिए। ए नहीं तो नेकी करा, नेकी के तो जबान ही नहीं, जबान ही। देखे बहिनी कैसे बोल बोलत है, यो नेकी आय कर रहा बहिनी, यो नेकी। मेहरिया लाके दूसर बैठाई दी हमारे रहते भाई, यो नेकी आय करी से बहिनी नेकी। हाँ?